अरे मोरे बपई हो, अरे मोरे राम हो। जब कहित है कि कम खाई करो, तो ठूस लेबू धइ के गटई भर, आय? तनिका भर दाल का बढ़िया छौंक लेबू, तोहरे नाई रही कि अच्छा, तनी भर कमई खाई, थोड़े कम खाई करो तो कुछ होइ जाई बली बा, आय? अब बैठ के ओए ओए करो। पता नहीं कान कहेगा, जब ठीक रही थे ना, तब तू बोला तो कोनो बात ही नहीं। और जो हमार तबीयत खराब रहा, तब बोला तो मना कहते कि मार दी 12 मंडा तार फाट जाए। दहिजरू पुतौ हैजा कटवा, हम सुबह से खनवे नहीं खाए न जाने। हाँ, बस, बस, समझ गए। तो खाली पेट गैस बनावत होई ना, जब खाबू नहीं तब झेलबे करबू, करो वही, वही। देखा तो भैया, दुई ना तरह से नहीं वाली। मना कहा था कि पकड़ के टंगिया इनका भरना एक बहाई दी जाए, 4 कोस के लामे गिराए। कहा था ढेर कुले खाए हो, तब ढोए ढोए करे हो, करते हो। और हम कही तो कुछ नहीं खाए, तो कहा था जब कुछ नहीं खाए, तब तो तहार तबीयत खराब है, ढोए ढोए करत हो। तो मने अकस्मात का होई गए? आय, हम तो समझी कि बासी वासी खाई लियो होबू कि फेंके के ना पड़े, एक नाते भय होई। आखिर में भय का, आखिर में कल ये तो ठीक रही तू। अरे जीजी, ये काहे बैठी हो, का भय? अरे बहिनी, कुछ नहीं, पेट इतना तेज पिरात है कि काउ कहियो, वकाई बहुत तेज आवत है। कहत रहे कि घामे घामे ना जाओ, तब कहीं जाई थे घुरचा है यहाँ से टिकुआरा लावे उनके बगिया में से, बगिया में जा जौन घमवा पड़ता वो तो झेलियो। हे भगवान, हे मुर्दे को हम का कही दादा, कुल अलंगिया से हमरे गलती निकारत है ये। हम आई गए हैं जाने, कलुआ से मंगाए हैं। का भाई जीजी? बहिनी बताई थे, पेटवा बहुत जोर पिरात है दादा, और ये तब से होई जा के तो हमार जान लेबे है, हमें मार के खाबे है ये। अच्छा हे जीजी हे, तब उठो जीजी, उठो, उठाओ, चली हॉस्पिटल चला जाए जीजी, चलो, इनके लहरिया ना बाझो जीजी। अब यह देखो, तनी तनी बाती मुँह अस्पताल जाइए उतना दूर। अरे यार, पानी और चीनी और नमक घोर लियो, ORS बनाई लियो घर ही, पी लियो, सारी रोग दूर पेटे का। तू पी लियो, अब है जब मुँह का चला जाओ, जानियो, यही से तोहार हमार बनत नाई है, जानियो। जब तोहरे परत है, हु, हु, हु करत हो, तो हम तेल लइके सारा देह मुँह तोहार सार दिया थे, ठीक है? अब भाई जब बुखार पकड़े रहा, माता जी निकरी रही ना, तब हम तोहार इतना सेवा करने की काव कही, और जब हमार गोड़ पिराई जात है, तो हैजा कटऊ तो हमें एक गिलास पानी तक नाई देते हो। खाना अपने बनाए खाई लेबो अकेले, का कहबो, ये तो तबीयत इनके खराब है। हे, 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 बहुत ज्यादा ना बोलो। तू सियावा करत रही हो तो तू अपने मारे करत रही हो, कोनो हमार तबीयत खराब है नाई करत रही हो। तू यह नाते करत रही हो कि अगर यह ना ठिकाई है तो तोहरे होई जाई, घर में फैल जाई। यह नाते तू जल्दी सोझवावत रही हो हमें। हे भगवान, हे परमात्मा, हे माता रानी, हमार कुल किहा धियारा माटी मिल गए। ऐसन तू हमें परिवार दे दियो कि जिंदगी भर भूजाई ततवई खाए दहिजरा पूत। चलो हमारे जीजी, चलो, यही परक भर भुइयां बाटे, बहुत दूर नाई है। अब ऑटो ऑटो कइ लिया जाए, पहुंच जाओ, चलो। चलो अच्छा, साइकिल आई तो साइकिल में बैठो, चलो, चलो दिखाए लाई। अरे बहिनी, डॉक्टर साहब का बुलाओ, बहुत जोर पेटवा फाटा जात है रे दादा। हाँ, हाँ, जीजी, तनी तसल्ली रखो ना, आवत है डॉक्टर साहब, तनी खाना वाना खात है। जीजी, परेशान ना हो, ठिकाई जाबो, बहुत जल्दी ठिकाबो हमार जीजी, तनिको परेशान ना हो तू। आई गई मैडम जी, पूछो, पूछो, ललका जीजी पूछो। मैडम जी, वो आवा, कागजा आवा? हाँ, हाँ, कागज तो आ गया है। मैडम जी, जचवा में काव निकरा? मैडम जी, पथरी वथरी तो नाई निकरा है? अरे, रोग नहीं है, खुशखबरी है। हिया मैडम जी, हम बहुत संतोष कैसे जानू, अब हम 50 गारी दियब, गिन चुन के जानू कि नहीं। हमरा जीजी कहिया मने तबीयत खराब बाटे, परी हई, चिल्लात हई, कोई खुशखबरी बाटे। अरे भाई, बच्चा है, बच्चा है पेट में। अरे वाह जीजी वाह, चलो बहुत बढ़िया भाई जीजी, जिनको भैया अकेले रहे। अरे हमार जीजी, बड़े दिन बाद खुशखबरी आवा। बहुत जीव खुश होई गए। अरे भैया, बाबू, बहिनी लोग, तोरे जीजी के, मोटका जीजी के एक नन्हा मेहमान आवत है। सब बधाई दियो और गाना सोहर लिख लिख के भेजो, काव काव गावा जाए हमरे पयो। का भय हो, का भय? जाँच वाँच भय? हाँ बड़े जने, जाँच भय, पॉजिटिव है जीजी। पॉजिटिव? का चीज पॉजिटिव है? मने, मलेरिया है कि बिडाल इनके पॉजिटिव है? का है? कौन चीज पॉजिटिव है भाई? कौन ऐसा रोग होई गए? अरे बड़े जने, प्रेगा न्यूज है पॉजिटिव। आय? का है झिनकू की मम्मी? सही कहा थी? हाँ, झिनकू बप्पा सही कहत हई। नेमिन आए रही, बताए गई हैं। हे भैया, दुई बच्चन के बीच में दूरी तो जरूरी है, लेकिन अतना दूरी कि जब पतुआ घर में आ जाए तब दूसर लड़िका हुए। अरे दादा, का होइगा भौजी का, हम तो अस्पताल के नाव सुन के घबरा के भाग आयन है। अरे ये का सारे कहाँ लादे आए हो तुम? अरे भैया, आज हम मनीषवा के मोखा लगावत रहन पछुआ ले खेतवा महिया। ई जगह दौरा दौरा हमें बताइस, तो हम भागेन वैसे तिरपटइयो हमरे पीछे में भाग। तो हम कहेन लड़िका के जात हो, अब्बे कहूँ खूंटी खांटा लाग जाए, गिर उर परे, चोटाई जाई। तो यका ऐसा हम उठायन और भननाए के कन्हवा बैठायन और वैसा ऐसा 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 तिरपटई गन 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 आए के पहुँचन। हम कहेन दादा, का होई गए हमरे भौजी का। अरे सुखे भैया, चिंता ना करो, चाचा बने वाला हो, जाओ मिठाई उठाई लेके आओ। अरे निरहू भैया, तहार रोज तबियतवै खराब रहत रहा, तोरे रोज झगड़ै ठना रहत रहा, तो का हाल चाल? अरे चुप सारे, चुप सारे, अभी तक चुप रहो, दिमाग खराब है हमार, हमरे खुद नहीं समझ में आ रहा है। हम जाइत है, यही लागे दाँय के धरे ही, वही गेहूँ अंदर नाई धरे ही, एक बोरा गेहूँ निकारब, और बेच के मिठाई लाइत है, गाँव भरे खवाइत है, गोला पड़ाका कुल लगाई। हे मम्मी हे, जौन हम बलिया बेच के ये तोहार रुपया दे रहन, वो काम मत दियो, हम लुटाई देही। अरे चल घरा, घरा चल, तो भूले के देई थे, नाई धरे एको रुपया। निरहू भैया, अब चलो खर्चा करो, चलो अब खर्चा करो, अब तो हम पाँच गोझिया खाब। बप्पा, हम सात गोझिया खाब। अब देख भाई, गोझिया उझिया दुकान से तो खरीद नाहीं मिली, और इनके है तबीयत खराब, तो सुखे एक काम करो ना, तू अपने घरे गोझिया बनवाए ढारो, ठीक है, और वहीं सब मिलके खाए लीन जाई। जाओ निरहू भैया, जाओ, जाओ, जाओ निरहू भैया, अरे तहार कंजूसी न छूटी। अबे, अब और खर्चा बाढ़ गए बे, अभी बरही वरही करे के पड़ी, कुल खर्चा बाढ़ गए सुखवा। कुछ पैसा वैसा दे दिए, कर्जा उर्जा तो हमें। देखत है बड़की जीजी, अरे बड़े जने तनिको खुशी नाई है। अरे कहाँ जाओ बहिनी, तीन टाली गन्ना बेचे रहन, एक टाली गन्ना का हम रुपया यहीं में लुटाई। वाह बड़की भौजी वाह, ये हुई औरतों वाली बात। अरे सुखे काका, मर्दों वाली बात हुआ है। अरे बक, अब कहाँ मर्द रह गए? देखा तो निरहू भैया के, अब जब औरत आगे निकल गई तो अब औरतों वाली बात हुई। अच्छा भैया, तोहरे सब खुश हो, जे जे खुश होए बतायो तो। एक ठो आवत है चिबिल्ला यार, हम तो वही से उलझा रहे हैं, अब और संख्या बाढ़ी गए।